ए दुलहिन, ई कहत हई ना कि हमार एक ठो छोट बहिन बाटे, तोहार मौसी जवन आए रही तोहरे बियाहवा मा। हिया अम्मा, वनही मौसी, जवन हमरे बियाहवा में पैसा वैसा लिखती रहिन ही कपिया मा। हाँ, हाँ, दुलहिन चीन जानी तो गयू, वनही मौसी तोहार। बहुत गरीबे घरे वनके बियाह कइ दिहिन दादा, बहुत परेशानी रहत हिन। कलिया हमरे लगा फोन किहे रही, रोवइ लागी, कहत हईन, "दीदी, का करी, बहुत परेशानी में हई, एको कुछ समझ में ना आवत बा।" दुलहिन, हमरे बड़ी दया आइ गए ओकरे ऊपरा। सोचत हई कि भगवान हमका सब कुछ देहेन है, एतना बड़ा घर दुआर बना बा, हमार मनसेधू कमातइ बा, बेटवइ नौकरी करतइ हैं, रुपया पैसा कमी हइये नाई ना, ना खाए पिए कमी बा। कहतू दुलहिन तो अपने बहिनिया के ही बलाए लेत, यहीं रहतइ अपन कुछ दिन अच्छे से जियत खात। अम्मा, पूछे वाली कौन बात बा अम्मा, जब तोहार मनई कहत बा तो बलुआई लिया। हे अम्मा, तोहार सोच बहुत अच्छी बाटे, ई सब बहुत अच्छा काम हुआ अम्मा, केहू मुसीबत में मदद करे का। ठीक बा दुलहिन, जब तू कहत हयू तो बलुआई लियत है अपने बहिनिया का। यही मारे तुमसे पूछन है, तौने बाद में ई ना हुए कि आके बैठी है मौसी। नाही अम्मा, हमें कौनो दिक्कत ही नाही ना, बलाई लिया। सुना दुलहिन, तोहार मौसी बड़े गरीबे घर में बियही हईन, उनके खाए वाए क आंटत ना है, बहुत परेशानी में जियत हईन। तो अइहें तो नीक नीक बने बने उनका खवाए वायो, और कबहू उठी बैठी रहिहें, कुछ ना करिहें धरिहें, तो ताना जिन मारियो कि खाए के बैठी हैं, कुछ करत धरत ही ना हईन। नाही अम्मा, हम कब्बो कुछ ना कहबै। अच्छा फिर ठीक बा दुलहिन, जा तू अपन कारबार देखा, आ भैया के पठाई दी जाए लियाइ लावे। झिनकू, ए झिनकू, ए झिनकू भैया, तनी हियाँ आवा। का बा अम्मा? ए झिनकू भैया, तोहार छोटकी मौसी बहुत परेशान है, ये सैती बहुत दिक्कत में जियती हैं, बहुत गरीब हैं भैया, उनके बड़ी मुसीबत ब्याय। कल यहाँ फोन किहे रही, बहुत रोवती रहीन, तो कहत हई भैया, जाते अपने छोटकी मौसी के लियाइ लौते, उनके घरे खाए पिए के दिक्कत बा, आए के अपने न खिया रहतीन। हाँ माई, सही कहत हयू, मौसी के यहीं लियाइ लावा, बढ़िया रही। अब का जानी का देख के नाना वही घरे बियाहवइ कइ दिहिन मौसी का। ए भैया, जब बियाहवा किहे रहे दादा, घर दुआर सब बढ़िया रहा, नीके जान के किहे रहे भैया, लेकिन जब तोहार मौसिये नालायक निकरि गए, तो करबई काव करें? अब अपने काव रहा भैया, जौने सैती हमार बियाह भवा है, बस एक ठो खपड़ा घर रहा और एक ठो मड़ई। लेकिन तोहार दादा दिन रात मेहनत कइके दिल्ली बम्बई कमाए कमाए, दुई पैसा कमाए कमाए, सब इतना जायदाद बनाए हैं। कमाए कमाए घर गृहस्थी संभारिन, तोहरे सबका पढ़ाइन लिखाइन, नौकरी लगवाइन, शादी बियाह सब कइ किहिन, गहना गुरिया हमरी ताई केतना बनवाए डराइन। त भैया, कुछ बनावे के ताई परिश्रम करे के पड़त है, ऐसे नाय कुछ मिल जाते बैठे बैठे। ए भैया, गड़िया में तेल वेल बा कि नाय? नाय, पैसा दे दी, ले जाके भराई लिया और जा लिया ला अपने मौसी का। बहिन हुए मुसीबत में ना कामे आओ तो कौन फायदा? नाही माई, गड़िया में तेल वेल बा, पापा डरवाए रहे 5 लीटर, जात हई लिया ला मौसी का। भला केहू कई कई न सकत, बुरा केहू कई मत करना। पुष्प नहीं बन सका थ्या तो कांटा बन के मत रहना। भला केहू कई कई न सकत, बुरा केहू कई मत करना। पुष्प नहीं बन सका थ्या तो कांटा बन के मत रहना, कांटा बन के मत रहना। यही बगलिया त बा बहिनी, हमरे बहिनिया के गउँवा, ज्यादा दूरी नाई ना। अब्बे की गए हमरे झिनकू भैया की लइके चला आई हैं। ए बहिनी, छोट बहिन हुए, नाई जिए खाए ठेकान लागत बाटे, आवे हमरे न खिया रहे। ए नाही त भगवान हमका वैसे दुनिया भर के कुल धन दौलत देहे हैं। ए माई, देख, आइ गइन मौसी। अरे भैया, तू तो हवाई जहाजियो लेती आज गया। कब गया, कब लिया के लइके आइ गया अपने मौसी का? अरे त माई, आधा घंटा होइगा हमका गए। अब बाइकिया से केतना टाइम लगबे करत है। अब कहाँ मौसी घर बहुत दूर बा। आही रे हमार बहिनी, आइ गयू। आवा, बैठा, बैठा, बैठा। दीदी प्रणाम। खुश रहा बहिनी, जिया नीके रहा। बैठा। ए माई, हम जात हई बाजारे, और कुछ लावे क होए सब्जी उब्जी तो बताई दे, लेहे आउब। ए भैया, हम का बताई कौन सब्जी लावे बा कौन नाई। जा दुल्हनिया से पूछ लिहा, जवन जवन ना होए अपन बताई देइहे, लेहे आया। हे भैया, कुछ और सामान हम कहे रहन दुल्हनिया से मंगावे का, पैसा ले लिहा, उहो लेहे आया। ठीक बा माई, ते मौसी से बतला, हम जात हई मलकिन से मांग लिया पैसा वैसा। अहि रे मोरी मैया, हम तौ अबहीं का देखन। का रे बहिनी, अब न तोरे गटइया में कुछ बा, न कनवा में कुछ बा, न हथवा में कुछ पहिरे है। यतना गई ताल तय होई गए। अने हमार छोट मोट बहिनी रही हू, अबहीं तुहे पहिरे ओढ़े रहे के चाही, सजी संवरी रहे के चाही। ई कवन हाल बनाई लेहे हयू आपन? आ दीदी, पेट भर के खाए के मिलता ही नाहीं रहा, आ तू गहना गुरिया पहिरे के बात करती हयू। ओ ही रे मोरी मैया, खाए के नाहीं आटत रहा? हाँ दीदी, एक जून खाए के पावत रहन, दूसरी जून उपासै करती रहन, लड़िकनो हमार उपासै करत रहे। का रे हे बहिनी, काहे ना अपने लड़िकवन का लइके आए? अब उन्हन काव खइहैं? ए दीदी, उन्हन प्राइमरी में पढ़इ जात है, आ स्कूलवा में खाना मिलत है, त अपन वहीं खाइ लियत है। आ जानत हऊ दीदी, पैसा कौड़ी हइये नाहीं रहत हमरे, उ वजीफा मिलइया बा लड़िकवन का, हम कहन मिल जाए त दुइ पैसा होइ जाए, वही के मारा नाहीं लइके आयन। का बताई बहिनी, हमार छोट बहिन हुआ, तोहार ई दशा देख के हमें बहुत तकलीफ ही हुअत बिया। का करी दीदी, जौन करमवा में लिखा बा उहै न मिले। हमरे नसीब में इहै कुल झेलक बदा रहा दीदी, त इहै गरीबी झेलत हई। रोयू ना बहिनी, अब रोयू ना तू एकदम। अब तू हमरे घरे आइ गए हो, कौनो चीज की टेंशन ना लिया। हियाँ तुहका ना खाए कौनो कमी होए, ना ओढ़े का, ना पहिरे का, कौनो चीज की दिक्कत ही ना होए। हमरे हियाँ तू आराम से खा पिया, अब अच्छे से रहा, तुहे कौनो दिक्कत होए ना हियाँ। ठीक बा दीदी, यही के मारा त हम आयन है। दुलहिन, ए दुलहिन। हाँ अम्मा। ए दुलहिन, बहरवा निकरबू? आवा देखा, तोहार मौसी आए हैं। अरे, हमरे जान मौसी आइ गई का? अरे, मौसी आइ गई। मौसी जी प्रणाम। खुश रहा, सदा सुहागन रहा। और कहा मौसी, भले हयू? हाँ, भले न हई। ए दुलहिन, हाल चाल हम पूछ ले हई, अब तू हाल चाल रहे दिया पूछे का। ले जा अपने मौसी के नाश्ता पानी करावा, खाना वाना हुए दे दिया खाई लिए। अब सुना, काने वाने महके धरे हुआ, तब डुप्लीकेट हुआ तब दे दिया पहिर लिए। अब कहियो मौका निकाल के जाब सोनार खिया तो बनवाए लाउब सोने का। ठीक बा अम्मा, हम धरे हई काने वाने महके ढेर कुल्ले। हाँ, त दे दिया, हमार बहिनी पहिर लिए, ऐसे छूछे हैं। काने महके दे दियो, गटायू महके, आ चुरिया उरिया दे दियो हुए नहीं तो पहिर लेइहैं। हाँ अम्मा, हम डिब्बा वाली चुरिया धरे हई ढेर कुल्ले, आ मटर मालावा धरे हई, मेला में गए रहन खरीदे रहन नवा नवा। हाँ, दे दिया, काम चलावे ताई पहिरे, फिर ले आओ सोने का। बहिनी खाए वाई लिया, तिनची आराम आराम कर लिया, तब बतलावा जाए। हे या बहिनी, यही कहत हिन करम किस्मत। एक्के कोखी में पैदा भयन बहिनी, एक्के घरे में पालन पोषण भवा, एक्के स्कूल में पढ़न लिखन बहिनी, बियाह होई गवा। ये केतना दुखे घरे पड़ गई, हम केतना सुखे घरे हई। एकही रे घरवा कई दुई रे बिटियावा, एकही रे घरवा कई दुई हो बिटियावा, नसीबवा अलगा अलगा बा, नसीबवा अलगा अलगा बा। एकही रे कोखिया कई दुई हो बिटियावा, नसीबवा अलगा अलगा बा, नसीबवा अलगा अलगा बा। माइयो बापू तो एकही रे बाटे, माइयो बाबू तो एकही रे हउए, करमवा अलगा अलगा बा, नसीबवा अलगा अलगा बा। माइयो बाबू तो एकही रे हउए, करमवा अलगा अलगा बा, नसीबवा अलगा अलगा बा। आही रे मोरी मैया, देखा हमार जीजा केतना झक्कास घर बनवाए हैं, तब्बे त हमार दीदी शान से रहबई करत है। एक जने हमरे यहाँ उछिन्नी गाड़ू बहिनी, उनका भगवती के लूटू का मेहनत ही ना करे कहा। एक दिन कमाई जाइए त चार दिन बैठ के सोइहैं, तब त ना खाए के आटत बा बहिनी। हाँ, जब खाइन का ना अटाए पावत है उछिन्नी गाड़ू, त बतावा कौन मेर लड़िकन का पढ़इहैं लिखइहैं, कौन मेर घर दुआर बनवइहैं। ए मौसी, हना लिया, हे चुरियावा पहिर लिया। अरे दुलहिनी, ई तब एकदम नवई बाय, रहई दिया, तू पहिर लिहिउ। अरे मौसी, हमरे ढेर के धरी बाटे, हम पहिर लिया, बलिया तू पहिरा। और हे कनवा महके पहिर लिया। देखा केतना नीक लाग। और हे मौसी, यही झोरवा में दुइ तीन ठो साड़ी बाटे, नई नी बाटे, एको पहिरी नाई ना। लइ जा, जौन तहार मन कहे पहिर लिया नहाई के। ठीक बा दुलहिन, लावा लइ जाई पहिर ली। बेचारा केतनी नीक के हईन, लेकिन नालायक मनसेधू पाई गई, जान लिया जिंदगी झंड होई गए। कौनो नीके घरे परी होतिन त महारानी बन के रहतिन। देख दुल्हनिया, अच्छी लागत बा साड़िया। अरे मौसी, एकदम झक्कास लागत बा। अबहीं त जमियो, एकदम हीरोइन लागत हो मौसी, हीरोइन। फुरै दुल्हनिया? हाँ बहिनी, फुरै हीरोइन लागत है, एकदम जैसे परी उतरी आए हुए कहूँ से। जा दीदी, तै तो और। अरे हमार बहिनी, ऐसे तू हरदम हंसती रहा करा। हाँ, अब तू कहियो अपने दिमाग पे टेंशन ना लायो, कबहू तू अपन चेहरा उदास ना करियो। हमरे खिया रहा, ऐसे खूब हंसी खुशी। मौसी, कौनो चीज के टेंशन ना लिहो, अब यहीं रहा जितना दिन तोहर रहा के मन कहे। खाई वायु बहिनी? हाँ दीदी, खायन। तोर पतोहिया बहुत चटकार निमोना बनाए रही जीजी, मजा आइ गए खाए में। हाँ बहिनी, पतोहिया हमार बहुत बढ़िया खाना बनावत है, बहुत स्वादिष्ट। तब्बे तो जीजी त खाए खाए मोटाइन गए है। हे माई, हना लिया, जौन कजुइया बदामवा कहे रही हू, ले आए हई। और मलकिन कहे रही सब्जी वब्जी, उहो ले आए हई। अच्छा, ले आए है भैया कजुइया बदामवा, रुका रहा। दुलहिन, ए दुलहिन! हाँ अम्मा। हियाँ आवा। का है अम्मा, का आवा? ए दुलहिन, भैया बाजारी से साग सब्जी लाए हैं, ओका धई दिया, आ यही में काजू बादाम बाटे, 2-2 किलो ले जाके धई दिया। ठीक बा अम्मा। अरे दीदी, काहे पतोहिया कहे धरे का? तै नाई धई पाए है काजुआ बदामवा? अबहीं से अपने पतोहिया के मलकिन बनाई देहे है। हे बहिनी, हमार पतोहिया बहुत समझदार बाटे, यही से ओका हम सारी जिम्मेदारी सौंप दे है अपने घर के। अरे दीदी, केहू का नियत बिगड़त दियरी नाई लागत, कहूँ काजुआ बदामवा अकेला मसकि ना लियो निकाल निकाल थोर बहुत। अरे बहिनी, खाए त खाबे त करे, आखिर हमरे पतोहिया त हुए, खाए मोटाए देही लागे, अच्छा ही बात है। तब्बो दीदी, पतोहू के एतना खपड़ी पे नाई चढ़ावे के चाही। ए बहिनी, हमका अपनी पतोहू के ऊपर पूरा विश्वास बा। हमार पतोहू असिनाई न जानियो, बहुत अच्छी बाटे। तबे कुल जिम्मेदारी वका सौंपे है। चला ठीक है बा दीदी। अच्छा बहिनी, तू बैठी रहा, जाई हम भैंसिया कोयर डाय आई। बतावा बहिनी, एतना बड़ा दू महलिया घर, एतनी प्रॉपर्टी, एतना एतना पैसा कमात है हमार जीजा, और हमरे दीदी के बेटा हुए, और कुल ताला मोहला, सारी जिम्मेदारी पतोहिया के सौंपे है हमार दीदी। अगर बहिनी कौनो जुगाड़ लगाए के अपने दीदी घर के मलिकानवा हम पाई जाइत, तब जान लिया हमार ठिकाए जात। चला, कौनो न कौनो दिमाग लगाउब जरूर। हाँ, एतना जल्दी हमरे दीदी के घरे के मलकाना हमरे हाथे ना लागे पाए। हाँ, हमें एकरी ताई बहुत लंबी चाल चले के पड़े। पहली बात त हमार दीदी अपने पतोहिया के ऊपर एतना विश्वास करत हिन कि छोट मोट बात होए पे उनका विश्वास टूटबे न करे। हमें तगड़ा प्लान बनावे के पड़े। पहले अपने दीदी के पतोहिया का अपने दीदी के नजर में गिराई, हाँ, तब हमार बात बने। चाहे जवन करे के पड़ जाए बहिनी, लेकिन हम अपने दीदी के घर का मलिकाना लइके रहब। हाँ? बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। का बा बहिनी, तू के हुआ? हे बहिनी, हमहू तुमका ना चिन्हत हई, तू के हुआ? जिज्जी नाई हई? हई त नाई बहिनी, मोला बतिया का बाटे, हमका बतावा, हम उनका छोट बहिन हुई। अच्छा, झिनकू के मौसी हुआ? हाँ बहिनी, झिनकू के मौसी हुई। का बात बा बहिनी, कुछ काम रहा का? हाँ, काम तो हइये रहा, मोला तुमसे का कही बहिनी, जिज्जी होतिन त कहबो करित। अरे कहा बहिनी, हम दीदी से बताई दिया भाई। का बताई बहिनी, आज हमार जीजा आए हैं और हमरे दालिन नाई ना, तब वह एक कटोरी दाल मंगाइया रहे जिज्जी से। आहा, इहे बढ़िया मौका बा अपने दीदी के पतोहिया के बदनाम करे का। अब तू का करबे करबू बहिनी, जिज्जी होती ना उनका पतोहिया हुआ तब मांग लीत। अरे अब का भवा बहिनी, हमरे दीदिन के घर आता हुए, हम जानी थी दलिया वलिया कहाँ धरी रहत है। तू खड़ी रहा, हम लइके आवत है। झिनकू के मौसी हुए, लगती नाई झिनकू के मौसी। अब देखा जिज्जी केतनी मोट टाठी हैं, एकदम तंदुरुस्त, आ ये केतनी पातर हैं। होइ सकत बहिनी, एक जनी माई पर गी हुई, एक जनी दादा का, तब एक जनी मोटी है, एक जनी पातर। लेकिन बहिनी देखे में बड़ी नीकी लागती हैं। हना लिया बहिनी, लई जा, बनावा। और ये बहिनी, एतनी काव करबै? थोरी के दई दिया बहिनी, कटोरिया वटोरिया नापी के। अरे बहिनी, लई जा, बनावा। आज बनई लियो और धई लियो, फिर बाद में बनायो। अरे नाही बहिनी, जेतना काम बा ओतने दिया और धरे रहा, ना तोहरे घर का बने। ए बहिनी, हमरे दीदी के ढेर के धरी बाटे दाल, परेशान ना हुआ, लइके जा। अच्छा त ठीक बा बहिनी, फिर लावा। अरे झिनकू क मौसी, तू तो बहुत अच्छी हयू बहिनी, भगवान तोहार भला करे। अरे बहिनी, लइ जा बनावा खा, तुहू का याद करबू। भवानी परे जाए बहिनी, यइसे मनई मिल जाए तब तो जान लिया कल्याण ही होइ जाए हमार। अरे हे बहिनी, हे, हे, सुना, सुना। हाँ, कहा बहिनी, का बा? ए बहिनी, दलिया त हम तुहैं दइ देहे हई, लेकिन केहू पूछे उछे, मान लिया हमार दीदी पूछिहैं उछिहैं, त कहि दिहु कि तोहार पतोहिया दिहिसी, हमार नाव ना लगायो। अच्छा, ठीक बा बहिनी, हम समझ गएन, तोहार नाव ना लगउबे। हाँ, टेंशन ना लिया। चुप रहा बहिनी, अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। बहुत हमार दीदी अपने पतोहिया के ऊपर विश्वास करत हिन ने। हैं, अब इनका विश्वास धीरे धीरे तूरब। हमरे नैहरे में हो, हमरे नैहरे में धनिया तैयार बा, काटत की बेरिया अइहा रजऊ। हमरे नैहरे में हो, हमरे नैहरे में धनिया तैयार बा, काटत की बेरिया अइहा रजऊ। का बताई बहिनी, कलिहाँ हमार पतोहिया पाना बनाई दिहे रही, आ संझवा, सुबहरवा, दुपहरवा बहिनी खूब दबाई के खाई लिहन, हमरे लूज मोशन होई गवा। हाँ बहिनी, ई जुआर दिन भाज हमार पेट झरत बा कि तुमसे का बताई। जैसे बहिनी लौट के आई थी, बैठी खटिया, तैसे फिर लाग जात है। हाँ? तो बहिनी खूब बढ़िया कुरकुरे कुरकुर बरा छाने रही, आ पनवा मिलाई के डाई देहे रही बहिनी, खूब दबाई के खायन, खूब नीक लागत रहा। उहै आ बहिनी एकदम पूरा पेटवा ही छूटी गवा। दुलहिन, ए दुलहिन। कहा अम्मा, का कहत हयू? कहत हई दुलहिन, आज हमार पेट झरत बा बहुत जुअर, तब हमरी ताईं सब्जी वब्जी ना बनायू। एक काम करा ना, उहै एक पसर अरहरी के दाल अउर एक पसर चाउर लइके आओ, एकदम पातर के खिचड़ी बनाई दिया हमरी ताईं, एकदम खूब पतरिन के बनायू, उहै हम खाबै। ठीक बा अम्मा, जात हई डाई दिया, होई जाए। वैसे बहिनी मूंगी खिचड़ी सबले भले रहत है, ठंडा रहत है और बहुत फायदा करत है। लेकिन बहिनी ऐसा मूंगिया ही नाहीं बोए रहन है, उड़दा तो बोए रहन बहिनी, लेकिन पनिया बरसा है, दहिजरा पूत कुल एकदम खेतवा डमाडम में भरी गा रहा, कुल उड़दे हमार सरी गवा है। हिया अम्मा, अम्मा हो, का बा? हिया अम्मा, अरहरिया के दलिया ही नाहीं ना, पता नाहीं का होई गा, डिब्बवा सहित गायब बा अम्मा। का रे पतोहिया, खनवा तई बनावत है, तो तही जान कहाँ धरे है, कहाँ उठाए है, वही कहूँ धरे होबी। अब हम तो बनाइत नाहीं कि हम जानब। हिया अम्मा, एक्कौ दाल ही नाहीं ना किचनवा मा। का रे, अबहीं कलिहे लइके आयन 3 किलो दाल, कहत है दलिया ही नाहीं ना। हिया अम्मा, डिब्बवा ही नाहीं ना दलिया के, दलिया के तो बात ही छोड़ दिया। यह सही मौका बा, मौका पे चौका मार दे। अरे तो जाए के हेरती ना, वही कहूँ धरे होबी, हेर के बनाओ खिचड़िया हमरी ताईं। हे दीदी, दीदी, यहाँ री सुना हमार बात। का तोहार बात सुनी बहिनी, देखत ही है, अबहीं कलिहे 3 किलो अरहरी के दाल लायन, ई कहत बा अरहरी के दलिया ही नाहीं ना। हे जीजी, हियाँ आओ बताई। का बा बहिनी, हियाँ अड़ाम का करे लइके आहे हमका? ए दीदी, तू अपने पतोहिया के ऊपर बहुत विश्वास करत हू ना, यही के मारे हम तुमसे कुछ बताइत नाहीं। बाकी तोहरे घर में बहुत अंधियरी हुअत ब्या। आय, ई का कहत है बहिनिया? हाँ दीदी, हम सही कहत हई। जानत है दीदी, कलिहा हम नलकवा कपड़ा छांटत रहन है, त देखेन तोहरे बगलिया जौन यही है एक जनी, जेका चटकीला कहत हिन। हाँ, हाँ, हई त चटकीला त हुए, बगलिया पटीदार हुए। हाँ दीदी, तो नहीं आए रहिन ही दाल मांगे, त तोहार पतोहिया पूरा डिब्बा पैकेटिया सहित उठाए के दे दीस, पूरी दलिया 3 किलो। आही रे मोरी मैया रे मैया रे मोरे बापा, एकरे डाइनिया के ऊपर हम एतना विश्वास करत रहन, आ एतना विश्वासघात कीस हमरे साथे, हमरे पीठ पीछे ई गुल खिलावत ब्याई। हाँ जीजी, बहुत अंधियर करत तोहार पतोहिया, लेकिन तू विश्वास करत हू, एक मारा हम नाय कुछ कहित जानियो। अच्छा भा बहिनी, तू बताए दिहु, विश्वास का मारा गुअली, चौथाई उनका बताई थी नानी का। आहा, अब मजा आएगा। यार ना मिलई, मतलबी यार ना मिलई, दुश्मन मिलई भी नौखई, लेकिन मतलबी यार ना मिलई। दुश्मन मिलई सबेरे, लेकिन मतलबी यार ना मिलई। हमार पतोहिया तो ऐसी नाई रही ही, हमरे विश्वास ही नाई हुअत बा यस काम करे। पहिले चलत हई चटकिलिया से पूछब, जब बात सही निकरे तबे हम विश्वास करब। चटकीला, ए चटकीला। का भाई जिज्जी? कहो चटकीला बहिनी, हमरे खिया से दाली लाई रही हो? हाँ जिज्जी, लाए तो रहन। ठीक बा बहिनी, बस इहे पूछे के रहा। अरे मोरी माई हो, हम तो डेराए गए रहन बहिनी, कहूँ जिज्जी कुल दलिया न पूछ लिहे। अच्छा भा बहिनी, खाली दलिया ही पूछी, ई नाय पूछी केतनी लाए रहू, केतनी नाय। दुश्मन मिलई नौखई, लेकिन मतलबी यार ना मिलई। गौनई गावती है माई बैठ के गौनई, रा बा। या, अब मजा आएगा, यही तो हम चाहते थे। तुहू तो दीदी पतोहू क हाथे मलिकाना दइ दिहु, तो पतोह अपने मन का होबे करे। अरे बहिनी, अपने पतोहिया के हम बहुत नीक के जानी थी, उ असी नाय करत रही कब्बो, लेकिन पता नाय कैसे ई एतना गलत कदम उठाई लिहिस। हम तो होइत दीदी, पतोहू सतोहू क हाथे मलिकाना दियबे नाय करित, न करित। और देहे होइत ना तो चाभी वाभी सब लइ लीत। जाए दिया बहिनी, पतोहिया हमार बड़ी लायकदार बाटे, लेकिन का जानी कैसे एतना घटिया काम कइ दिहिस। एक गलती होइ गई, माफ कइ दिया थई बहिनी, दोबारा गलती करिहैं तो इनके हाथे से मलिकाना लइ लिया। हे भगवान, एतना बड़ी चाल चलन, तबो ना दीदी हमार पतोहिया के हाथे से मलिकाना लिहिन। हम तो सोचत रहन, अब्बे दीदी हमार चाभी वाभी छोड़ के हमरे हवाले कइ दे, लेकिन हमार दीदी तो एकरे कौनो असर ही नाय परा। लागत बा बहिनी, यहू से तगड़ी चाल चले के परी। का बताई बहिनी, दिन रात सोचतिन है कि कवन दिमाग लगाई कि अपने पतोहिया के बदनाम करी, अपने दीदी के नजर में ओका गिराई। कौनो चांस अबई ना मिलत बा। हे मौसी, मौसी हो। का बा दुलहिन? हे मौसी, वही किचनवा महका बलफवा का जानी कैसे बंद होइगा, जलतै नाई ना, अन्हियार बा, कैसे खनवा बनाई? चल तू देखा तू मौसी, हमरे डर लागत है। तू बरहा तू बहिनी, हम जल्दी से बिजली के नगीचे नाई गई कब्बो, हम ना लगावे गए पाउब बलफ। भौजी, हे भौजी। का भैया? हे भौजी, अपन उहे टंगरिया दइ दियतिउ, थोड़ी लकड़ी चीरे के रहा, अब चीर के लाके दइ दियब। ए भैया, हमरे किचनवा महका बलफ फ्यूज होइगा बा, का जानी ना, तिनची देख लियत्या। हाँ भैया, का जानी काहे जलतै नाई ना, चलते देख लियत्या, तिनची लगाई दियत्या, तब टंगरिया लेके जाते। तब ठीक बा, चला देख ली। हाँ, गई नानी, अब हमका मौका मिल गा, आज तो हम अपन प्लान सक्सेस कइके रहबे। अरे हे दीदी हे, तू हियाँ बैठ के मड़ई रखावत है, हुआँ तोहर पतोहिया कांड करत बिया। कवन कांड बहिनी? अरे दीदी, हमसे का पूछतिया, चला अपने देख लिया। देखु दीदी, देखु खिड़किया कहीं देखु। कौनो लौंडा हुआ बलाए के तोर पतोहिया घर में लइके हली बा। ओ ही रे मोरी मैया रे मैया रे मोरे बापा, एतनी नालायक बियाई। ए दुलहिनिया, निकल बहिरे। का भई अम्मा, गुस्सानी काहे है? भतार काटा, घरहिन में तू रास लीला मचाए हऊ, तब के कहत हऊ गुस्सानी काहे है? हैं? मने एतना तई गिर गए? अरे अम्मा, का तू अंड बंड बकत है, हम समझिन नाई पावत है। अरे तू केतनी समझदार है ना, हम खूब जानी थी, हमका चनैनी ना पढ़ावा। गजब है अम्मा, बतिया का हुआ? पहला तो ई बताओ कौने खलाए है घर में, निकालो का बहिरे। या अम्मा, हम केहू खलाए वाला नहीं, वो नहीं, चटकीला चाची के बेटवा हुए, आए रहे टंगारी मांगे तो उहे बलफवा देखे ताई बलायन है, जलत नाई रहा। अच्छा बलफवा देखे ताई बलाई हुए, हमसे, हमका चली हो पढ़ावे। करे तुअर चक्कर वक्कर चलत बा का वसे, लइके हाली है। ओ ही रे मोरी मैया, ई का कहत है अम्मा? आ गया उछिन्नी गाड़ू आ गया। अरे भागिन जाए ना, जवन सोटा मार टंगरी तोहार टूटिन जाए। आ दोबारा देखाए न पड़े हमरे घरे। अम्मा तू का उल्टा सीधा सोचत है गलत सलत। हम इनका खाली उहे बलफवा लगावे ताई बलाए रहन अम्मा। बस दुलहिन, अब तोहरे ऊपर हमें 1% विश्वास नहीं रहेगा। सारा विश्वास तू हमार तूर दियो। अब चली जा हमारी आँखी सामने से। या अब मजा आया, आज से तोरे ऊपर से हमार सारा विश्वास खत्म। ए ला, तिजोरी चाबी हमका दे। आहा, अब मलिकाना आए हमरे हाथे में, तब शुरू होए असली खेला। हाँ तो भैया बहनी लोग, जिज्जी के बहिन आगे काव खेला खेलइया है, एका देखे का इंतजार करा अगले वीडियो पे। तो भैया बहनी लोग, वीडियो का अगला भाग देखे ना भुलात जाए, बहुते मजेदार बाटे। तो चला भाई, फिर मिला जाए अगले वीडियो के साथ है। तब तक आप सब खुश रहा, मस्त रहा और देखत रहा अंजू कार्टून कॉमेडी चैनल।